कोई दिक्कत नहीं है। हरामजादे, नालायक बेहूदा। हाँ, हैं? तबीयत खराब ही है। तो तबीयत खराब है, मर जाओ, कुछ भी कर जाओ, हमको क्या मालूम? बहुत तबीयत खराब है। एक तो साला उधर जमीन में ना बोल दिया और दूसरे साले तुम भी दिमाग खराब करने आए हो। काम ना कर पाउब ठाकुर साहब। बोले। माफ कर दो ठाकुर साहब, हम ना काम कर पाउब। तबीयत कौन करेगा काम? जब तुम काम नहीं करोगे तो काम घर का कौन करेगा? हैं? हम ना कर पाउब ठाकुर साहब। 20 दिन से साला पानी लगाया हुआ है, हैं? अभी तक धान हुआ नहीं है, हैं? कैसे नहीं हुआ? बहुत तबीयत खराब है साहब, हम ना कर पाउब। ठाकुर साहब को ना परेशान करो ससुर, ना तोहका खराब कर दे। साले हरामजादे, खाए खाए के अन्न मोटे पड़ गए हो, हैं? चलो हटो, उधर चलो। अरे साहब, ठाकुर साहब, बहुत तबीयत खराब है। हरामजादा। साहब, आप कुछ जुगाड़ कराएं। अरे जाइए भैया के पास, हमारे पास कहाँ आ रहे हो? ना मार मोबाइल साथ रह चले। अरे साहब, कहाँ से दे दी? का सारे खाए गया, सारे भाई ले गए। अब लड़किया के देला हमार कमाई है, तबे तो देबे। हाँ? पैसा निकाल सारे, निकाल। पैसा निकाला। अरे ठाकुर साहब। कुछ भी हो, हमका लाइ के दे बस, और हम कुछ नहीं जाना पैसा चाहिए। नहीं है ठाकुर साहब। बिल्कुल नहीं है, वही चाहे नहीं तो का लेके चलो हमसे। ठाकुर साहब। चला, पकड़ के लेके चला, लेके चला। कहाँ ले जाता है, कहाँ ले जाता है बाबू हमरे? पैसा जौन लीन है, कब दे जात उसमें? अरे तो पैसा लीन है तो का हूँ, एकदम से लीन है तो मिले ना का तो है पैसा आया। कब मिले वो हम जाने चाहिए ना। अरे तो जब पैसा हो जाए तोहरे मुँह मार देब लाई के। मुनीम। ये तो पैसा लेगा, सीना चौड़ा करके बात करे। चुपचाप पैसा निकाल दे, नहीं जाने लायक को बात भले पड़े ना। ए मुनीम, का भाई चल रहा था? तोहरे कर्जा ना खा यही। अच्छा, ठाकुर के चमचा हैं का सब? हाँ, हाँ यार। ठाकुर के चमचा ना, हम ठाकुर के भाई। हाँ, ये तो है उनका फेंकी है। अरे, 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 मारपीट है, अरे, मारपीट है। अरे भैया, रहा जा। हाँ? ये सब रुक, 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 रुक। ए, मुनीम, का कर दे? रुक जा। पैसा नहीं, पैसा, शांति में रहा जा, पैसा लेके बादो रंगबाजी करता है। हमरे तुम्हारे धमकी देता है। अरे, मांग पैसे मांग रहे, क्यों हाथ लगा रहे हो? हाथ हम लगाओ तो मुनीम लगाओ। पैसा निकाल। ठाकुर साहब के दबदबा भी देखे ना तू। पैसा निकालो। ए, का मुनीम? अरे भाई, वो देखा था, पैसा कौड़ी कर्जा ऋण क्यों लेतना? घूमते हैं लेके। बहुत ठाकुर है। हमारी सभी वैसे भी चलती रहती है। बहुत यही थे। ठीक है, पैसा देते हो, लेकिन लोग पैसा देने के लिए तो हाँ बोले, कब देंगे? दीन जाए जो ना ठाकुर साहब, लेकिन इतना परेशान जिन करा गरीब मनई के। तोहार पैसवा देब, बिना देहे पैसवा मारब ना हम सब। अरे ठाकुर साहब, नौकरी लागत क्या है हमारी, लाग जाए तो मोहे हम तो सुना कि तुम्हारी नौकरी लग गई। अरे तो इतना जल्दी जेब में केहू भाई उठा के दे देंगे, पैसा लगावा गया है, हुआँ सब लिखा पढ़ी होत क्या, नौकरी तो मिलबे करे इनका का। सब बतावा, इतना तसल्ली अब मुनीम। और तसल्ली नहीं बा। अब तनी तनी बात अरे नहीं, क्यों तसल्ली नहीं यार, हम पैसा देते रहते हैं। और नहीं तो ये लोगों ने बच्चों को क्यों गाली दिया यार? अरे तो बच्चे तो है, बदतमीजी कह रही है। बदतमीजी किए तो बच्चे। हाँ, इनके किए हम सब काम धंधा ना करे, ये ना ठाकुर हैं, इनके किए हम काम धंधा ना करे, इनके किए झगड़ा लड़ाई का बाटे। बगल इसको मुनीम। जैसे तू सब करत है ठाकुर साहब, दुआर पर चढ़ के ऐसे गरीब मनई सतावत है, ऐसे तोहार आला औलाद रहे ना रहे ना, जो ना जब छाती पे चढ़ के हमार सबके आदमी से हमार देवर का धमकी तमकी देते हैं तो और का करे मनई? ए लौंडे, पैसा आज, सुनो, देख ले, पकड़ाई दे। सुनो, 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 मेरे बात सुनो। चुपचाप पैसा आज मिल जाना चाहिए, नहीं कसम ठाकुर साहब हवेली का। आज तीन तीन खून हो जाए, सवार है आज, पक्का। चश्मा तो है, सुना, एक बात सुना पहले। गाँव में आइए गुंडई कह के जाओ न पउबे, यह जान ले। फिर हम अगर इनकी तरफ से खड़ा हो गए ना, तो कुछ ना कर पाओगे। करे। ए ठाकुर साहब, तहार औकात हमरे ठाकुर साहब के जूते नीचे है। आप जुबान अपन कंट्रोल, पैसा निकाल रे। अब ही लतियावा जाता, खाली इनका से कह दी। अरे एक मिनट रुका यार, क्यों लतियावा जाता? अब एक चीज जान ले। हाँ। हमरे बाबू तोरे की गुलामी करे हुई हैं, लेकिन हम सब तोरे की गुलामी करे ना जाब। रुक, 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 अरे, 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 रुक, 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 अरे, रुक। अरे, खोल डालो मुनीम के। ए, खोल सारे का। रुक, रुक, रुक। अरे, सारे, तोड़ डाल गोड़, सारे कहीं का। तोड़ डाल गोड़, तोड़ डाल गोड़। अरे, रुक यार। तोड़ डाल। मार डाल सारे के। मार डाल सारे के। अरे, जब मैं कुछ नहीं कर रहा हूँ, तो नहीं क्यों हो गए तुम लोग? अरे, नहीं, नहीं, हम तो नहीं कर रहा। मार, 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 मार। तू फालतू, फालतू है, भिड़ गया, क्यों भिड़ता है इन लोग को, जब वो गारंटी ले रहे हैं तो? भाई, क्या औकात में आ गया? जब गारंटी ले हाँ, तो खून आइन के पानी है का? मिल ले भाई। अरे तो आज भैंस नहीं लागे, नहीं बताई तो चला। भैंस लागो दूध पी के आए होते। चला, भैंस नहीं लागे, नहीं बताई। चला। चला, मिल ले, मिल ले। मिल ले, हाँ, जा।